ये मेरी प्यारी जेठानी लड़ने में होशियार है, ये मेरी प्यारी जेठानी लड़ने में होशियार है। एक तो है भारी बॉडी और तगड़े हाथ हैं, एक तो है भारी बॉडी और तगड़े हाथ हैं, हाथ में बेलन लिए लड़ने को तैयार है, हाथ में बेलन लिए लड़ने को तैयार है। अरे का हो भाभी, का एकदम से चार चांद लगाए दियो बाटे तू तो, एकदम से मोटका भाभी कहिया एकदम से धज्जी उड़ाई दियो बाटे गाना गाए के जोड़ी कहिया। अरे लड़े में होशियार है, लड़े में के होशियार होत भाई? अरे छोटकी, तनी सा दूसर का टकवा तो सुनाओ तो, वो तो हम जानी और का लिखे बाटे हमरे बारे में और का गावा चाहत बाटे, गाओ सुनाओ तो। तो भैया बाबू बहिनी, हम यह कहबे कि देवराने और जेठानी कहिया बहिन वहिन खानी एकदम रहे के चाही। जैसे अपन सगी बहिन होती वैसे देवरान जेठान कहिया रहे के चाही। चाहे वो जेठान रहे चाहे देवरान रहे, सबका अपन बहिन समझे के चाही एकदम से ना। इतना बढ़िया से घर परिवार चली ना कि तुसे हम का बताई, पड़ोसी देखते हैं जल के मर जाए एकदम से, खाक हो जाए राखी। सुनाओ सुनाओ ललिका, तनी सा सुनाओ तो, दूसर का टकवा सुनाओ, हमहू जानी और का लिखे हैं मोटकी के बारे में। ये मेरी प्यारी जेठानी लड़ने में होशियार है, ये मेरी प्यारी जेठानी लड़ने में होशियार है। एक तो जुबान तीखी कैंची जैसी चाल है, एक तो जुबान तीखी कैंची जैसी चाल है, साथ में एटम बम लिए गालियां दो चार है, साथ में एटम बम लिए गालियां दो चार है। मजा ही आई गवा ललिका, अरे मजा आई गवा यार, नियर तोहार हंसी मजाक वाला गीत सुन के ही इतनी गर्मी में यहाँ समझ लियो पूरा पसीना हमार झुराई गवा। भगवान भोलेनाथ करे हमार परिवार ऐसे हंसी खुशी खेलत रहे, कौनो झगड़ा कल्ला ना हुए, सब एकदम से ना अपन एकदम बनाए चुनाए ऐसे चलत रहे घर परिवार। अरे ये अम्मा, तू चिंता ना लियो, जब तक हमरे नहीं ना तब तक ऐसे हंसी खुशी से घर परिवार चलत रही, ना कौनो कल्ला ना कौनो झगड़ा, ऐसे रही हमेशा। और सही बतावे ने अम्मा, तो झगड़ा कल्ला काहे क होते घर में? अरे भाई पटीदार रहत हैं, दूसरे बाती महिया आए कहिया अपने ही घर के आदमी के ऊपर उंगली उठावे लागत है, अपने ही घर के आदमी के अंदर के कमी निकाले लागत है। अरे जे आज तुमसे कहत बाटे, पहले ओकरे अंदरवा झांक के देखो कि वो कैसन बाटे, काहे के वो तुमसे कहत बाटे। इहे बतिया हमार बिटिया लोग, तोहरे लोग खाली खाली आपन बचाए के रखियो, केहू के कहे सुने महिया ना आयु, केहू कुछ भी कहे, केहू कुछ भी बोले, आपन सुन के रह जाओ, उनके बाती पहिया गौर न करियो। आपन परिवार ही सबसे बड़ा आपन ताकत होत है। अगर जी परिवार बिखर गया ना, तो समझ लो कहाँ घर के रहा ना कोनो घाट कहिया। अरे अम्मा, तो फोकटे में टेंशन लेत बाटे। अरे दोनों भाभी, अगर जो केहू आए कहिया इनके बिचवा महिया आगे बोल दी ना, तब ये लोग आज गले मिल गई हैं। समझू बाटे, दूसरे के चढ़ावे में नाई आवे वाला हुए। और हम यह आपो लोग से कहा भैया बाबू बहिनी, जे केहू भी वीडियो देखत हो, दूसरे के कहे में आए कहिया अपने परिवार के ऊपर उंगली न उठायो। अपन परिवार कब्बो गलत ना हो सकत है। दूसरा के जो तुमसे आज कहत बा तोहरे परिवार के बारे में उल्टा सीधा बोलत है, वही गलत हो सकत है। अपन परिवार कब्बो गलत ना हो सकत है, तो अपने परिवार के ऊपर उंगली न उठायो और अच्छे से ना रहो। अरे काहे नाई बहिनी, गांव जवार में देखी बाटे उमरिया हमार ये देखत देखत बीत गवा बाटे, का करी, काहे ना टेंशन लेई। अरे अच्छा चलो चलो ठीक बा, ढेर टेंशन ना लियो, ना ये तबियत तबियत खराब होई तो लइके भागे पड़ी हॉस्पिटल महिया। हमरे सब लड़का नाई बाटन कि केहू कहिया कहे महिया आई जावा जाई, केहू के बाती महिया आई जावा जाई। अरे हमरे सब एक बहिन है, खाली खाल समझ लियो, बहिन बहिन बन के रहित बाटन। तो भैया बाबू बहिनी, आपो लोग भी अपने परिवार का ध्यान दियो, केहू के बाती महिया ना आओ, केहू के कहे सुने में, केहू के कान भरे में, या केहू आए के कहत बा आपके परिवार के बारे में गलत, तो ओकरे बात पे ना जाओ। और ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए, चैनल को सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में जो बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।